लेकिन हमरे एको चीज नाई, हम का पहिरब अपने देवरा के बियाहवा में? अरे हमार दीदी का करथिन दादा, बैठ के यहाँ अकेले सजान जैसा देखाथिन। ए दीदी, अकेले तू यहाँ बैठ के का करत ही दादा? सभे बाहर बैठा है, तू अकेले यहाँ का बैठ के सोचान ही? का करी दिया, हमरे बड़ा टेंशन धरे है, हमरे देवरा के बियाह देखत है, हमरे कुछ चीज है ये नहीं है, अब का हम पहिरी? बात के तू टेंशन लेके दीदी यहाँ बैठी हू, हमसे काहे नहीं पहले तू बताए पा रही हू? हमसे पहले बताए दिए होते, तुहाँ खातिर हम चीज इतना ढेर लाए दे दिए कि तू पहिर लेती तो तुहार देहिया एकदम पियर पियर मार के कसा रहत। अब देखे वाले देखते रह जाते हैं तुहें। ये तो ते कहाँ से लाई देबे रे हमार बहिनी, ते कहाँ से हमें लाई देबे? तोर बियाह न गवन भा है, ते कहाँ से हमें चीजिया लाई दे देबे? ये तू कुल के टेंशन न लियो, हमार बियाह भा कि नहीं, हम चीज जानित हन दादा, और तू कहबो तो तुहाँ खातिर आज हम लाई चीज दे दे, लेकिन केहू से तू बताए भर ना। हाँ? हमें कहाँ चीज लाई दे देबे रे दादा, इतना कुल चीज ते कहाँ से केहू डाको का मार के लेबे का इतना ज्यादा चीज? ए, रुक जा, तोहरे लगा हम बैठी तो तुमसे हम धीरे धीरे बताई। दीदी नाई जानत हियो, छोटकी भौजी इतना ज्यादा चीज रखे ही ना, ओकरे तीन तीन चार चार ठो हार है। चलो वही में कि तुम्हें दुई ठो हरवा दे दे, और चाहे एक ठो, और ले जाओ तो पहिर लिहो और धरे रहो, फिर बाद में तोहर काम दे। ते ई का कहत रे दादा, हम भौजी के हरवा कैसे चोराई धइ लेब दादा? हम नाई लेब, हमें नाई चाहे ऐसा हार वर, लेकिन हम भौजी के सामान नाई छुअब। वो कहिए दादा जहाँ जान पाए तहाँ कहिए हमार नंदी आहिन, हमार कुल चीजिए चोराई लिहिन। दीदी, कहाँ किया जान पाई हो? सभे आवत जात है, देखत है टोला टाटी मनई, और चाहे जेका कह दिया कि एनही आदिन हमार निकाल ले गई। उनके घर में देखत है सभे हलते है हरदम, और किए जान पाई? और चलो तुहाँ जहाँ चीजिया धरे ही, तहाँ हम जानित हन, और चलो तुहाँ वहीं वहीं दे दे, और तू ले जाओ, और पहिर लियो अपने देवरा बियाहवा में। ए बहिनी, कुल बस के बात हमरे नाई है हो, और हम नाई एका कुल पहिर पाई दादा दूसरे के चीज। और जे देखी त का कही कि एकरे अभी तक कक्को नहीं रहा, आई इतना इतना सामान कहाँ से पाई, कैसे पहिरे ही? माई तो हमें देवे नहीं करे न कोई चीज हमरे बियाहे में। अरे तो उहे तो कही थरिये, माई तोका नाई दिहिन, और चल तोका हम देवाई दीथन, चल हम दे देथन, ते हमरे वस लिहे जा, और पहिर लिहे। हाँ रे, तहूँ बतिया ठीके कहते, माई तो हमें एको चीज दिहे नाई ही, लेकिन हमरे डर लागत है दूसरे के सामान छुअत। हाँ? अरे अनपचन दोनों जने के थू गुट बनावत हिन दादा, और केकर चीजी उजी बात करे थिन। जानत है कहाँ धरे थी उ? आ तोका बताए धरे ही का छोटकी भौजी? हमें बताए के नाई धरे ही, हम धरत रही तो देखे रहे न का। और जाना ले हम जाए ना तो हमरे ऊपर सकब नाई करे में। लेकिन इतना सुंदर लागत है दीदी उनके हरवा कि पहिर लेबे दादा तो तोर गटैया नजरी आ जाई। सही कहत है, इतना सुंदर हार उ धरे ही। तो और का ना दीदी, उ दुई दुई तीन तीन ठो हार रखे ही। दीदी, माई दुई हार दिए रही, और दुई हार अपने नैहरवा पाही, और जानो ओकरे चार हार है। तो बड़की भौजी कई ठो हरवा है रे? बड़की भौजी कक्को तो हम देखत नाई लन कब्बो पहिरत। बड़की भौजी कहाँ हार है? जब हल्ला होई तो कह दो जी कि बड़की भौजी चुराई लिए हुई है, बड़की भौजी कक्को हार नाई है तो उन्हीं निकाले हुई है, किया घर में निकारी, किया चोरी करी? सपो मर जाई, लठियो नहीं टूटी। आई रे हमार बपई, अनपचन दादा अपन नैहरवा बनावे थिन कि बिलवावे थिन दादा। अनपचन के इतना बड़ा दुश्मनई है भौजैयन से, भौजैयन के चीज चोरावे थिन दादा। आई रे हमार बपई, जाए बतावे परा दादा, नहीं तो लुआ कह दी हैं दोनों जनिन में। दादा अनपचन भौजैयन में लड़ाई कराई दी है दादा। अनपचन नंद हुए दादा कि दुश्मन हुए 70 साल के। लागे हम जाए थन इनके घरे। दीदी, लेकिन और केहू के पता चले के नाई चाही, कानों से कान केहू भनक नाई जाए चाही कि हमरे ही दोनों जने निकारा घावन के हरवा। लेकिन दीदी, बियाहवा जो नुबुक जाई, जो हमार बियाह होई जाई, तो ये हरवा हम्मे तो दई दिहे। ठीक है रे, दई देवा, ठीक है, तो टेंशन ना ले। आओ दीदी, हमरे पछवा पछवा आवो, और वहीं कुरुमाओ ना आयो। ओ दीदी, चलो, वही भौजी अलमारिया में धरे हिन हरवा, तो वही अलमारिया में धरे हिन, और चबिया, वही चबिया सिंगारदनिया में धरे हिन, और चलो चबिया निकाल के अलमारिया में एक निकालो बन के। हाँ? ये हमरे तो बड़ा डर लागत है रे, अब तहीं चल निकाल, हमरे बस के तो निकाले के नाई है। भागो दीदी, तू बहुत डरावे कालू, तू नाई निकाल पाइबू, चलो हम ही निकाली थन। दीदी, हम नाई खोल पाए थरिये, हले तहीं खोल तलवा। हम तो खोली थन, लेकिन ते बहरवा देख, पल्लवा लगा, केहू आए ना जा घर में, और ते वहीं दुआरिये पर रहो। दीदी, ठीक, हम दुआरिये पर हन, और तू जल्दी से निकालो। हाँ? ए छोटकी, बड़ा सुंदर सुंदर है रे। हाय रे बाप, इतना महंगा महंगा खोई हरवा दादा, इतना नीक देखे में लागत है। कुल ले चली रे, आ तीनों ले चली थन। एक ठो नथिया वो ले है, और दुई ठो हार है डबल डबल। तब का दीदी, ले नहीं लेती हूँ, आ तीनों ले नहीं लेती हूँ, आ नथिया है तो वो ले लियो, और कुल लागत है दूसरे जगह लुकवाई, और उतने उमन है का, उतने है तो कुल ले लियो, जितना हो उतना कुल निकाल लियो। लो, अब जल्दी चलो, नहीं तो बके आई जाई। अब बहुत घंटा होई गया हमन के घर में आए। आज देखबे, इतना सुंदर सुंदर देखात है। तहूँ हाथ हम ले ले आओ, हम कैसे कुल अकेले ले चली? हाँ, भाई के ले जाओ जी, कैसे लुकवा के ले जाओ जी इतना सामानवा? तू नाहीं जानत है दीदी, हम पहिरे सूट बसुटवा के अंदरवा कुल धइ लेत है, लेकिन हइये जवन है दुइ ठो हरवा, हम ये उजरका वाला हरवा लेबै। ये तो लइ लिए, तो टेंशन काहे लिए है? तू उहे हरवा तो लइ लिए, और ये का हम लइ लेबै, ये तो और हमें सुंदर लागत है। और उहे तो लइ ले तो का उहे नीक लागत है तो, लेकिन अभी हम्मा दइ दिए, अपने देवर बियाह में पहिर तो लेबै दुनो हरवा। नथियवा तो हम लेबै, नथियवा तुहे नाहीं देबै। ठीक है दीदी, नथियवा तू लइ लियो, तू नथियवा लइ लियो, लेकिन हम्मा ये हरवा चाही जौन हरवा हम पकड़े हन। चलो अब जल्दी चलो, नहीं तो केहू देख ले, बड़ा टाइम होइ गया हमन का। ए दीदी, अब जल्दी चलिया, नहीं तो भौजी, अब बहुत घंटा होइ गया, अब भौजी अपने रूमवा में अइबे करिहैं अब। से तलवा मार दिए ना उनके कपटवा में। अगवा अगवा काहे भागत चली जात है रे? हमहू के लिए चल संगरिया, हमें बहुत डर लागत, हमार देहिया तो कांपत है देम। काम करत करत हरी थकी गहन, अब चली तनी भर आराम कइली, तब ओकरे बाद कुछ कली। अब भतार काटिन दे दे ठुन्नन दिन, लेकिन नाई काटिन, ला थोर थार कमवा हम ही कराई ली। इतना ठंडी में कहाँ जाई? इतना तेज हमरे ठंडी लागत है, अब कहूँ नहीं जाबा हम। एठू हमार बड़की दीदी हिन, तो नाई काटिन ला हम ही कुछ करा ली। अब एक्को जनी काम वाम करावत नाई हिन, अकेले हम करत करत कचाई जाइत हन। अब जाइत है सूतब, अब खाना बनावे टाइम होई, अब 5 बजे तब्बे उठब। कहाँ से हमरे बिस्तरवा पे इतना कनई वनई लाग है दादा, कि हमरे बिस्तरवा पे वैसे चढ़ गया है। हाँ? इतना देर के कनई वनई बुड़ के आ है? कल्लू तो पढ़े गा है, सीमा बहिनी पढ़े गई, तो और के हमरे बिस्तरवा पे इतना कचरा लगा देसी? एक तो उज्जर उज्जर हमार बिस्तरा है, एक तो मारन नावलिन, वैसे हमरे बिस्तरा पे चढ़ जालिन। नाई कहलिन गोड़ वोड़ पोछ के आई, तब चढ़ी हमरे बिस्तरा पे। यही हुई तही ऐसा हमरे बिस्तरा पे चढ़ जाई। यही दादा हमार कुल कपटवा पटवा खोल के गा है। ई का बात है कि हमार घर खोली सी, हम तो सूता आ रहे दादा, लेकिन ई का भा कुल हमरे घर में? अई रे हमार बपई, हमार के मारे कपटवा पटवा खोल के गा है दादा, कि हमरे घर में हला रहा रे हमार बपई हो दादाई। अरे कल मरिया पान देख ले दादा, हमार ई कुल किया खोल बघार के हमार दरजवा एकदम गा है। हाय रे हमार बपई, हमार मारे नहीं एकदम से पूरा छनन बिनन कपड़वा पड़वा हमार पूरा छितरा उतरा किया गा है। ये हम धरे रहनिया, तो किया हमार चबिया निकाल के धइ के गा है वहाँ। ये हमार बपई, हमार हरवा वरवा एको देखात नाई है दादा। किया हमार हरवा हरवा कुल निकालिस दादा। हमार एको हरवा नाई है, ना हमार नथियवा है दादा। अब हम का करब दादा, हम तो बर्बाद होइ गए एकदम से। हमार पूरा चिजिया के निकाल लीस दादा। हम कैसे पूछी दादा, कैसे हम पूछी, हमार चिजिया के निकाली थी? हाय रे हमार बपई, हम तो सूता आ रहन दादा, लेकिन के हमार कुल चिजिया निकाल लीस दादा? लेकिन जी हमार चीज लइ गए होई, तेकर यक्को इज्जत राखब नाई, और महतारी बाप यक नाई राखब। अब भतार काटो के मंगधौनो हमार कुल चीज निकाल के लइ गए, तेकर यक्को इज्जत हम राखब नाई। और जे हमार चीज लइ गए होई, तो इज्जत से हमार चीज लौटा दे। नहीं तो ओकर पूत भतार आज एक नाई छोड़ब। हमार इतना चीज दादा नुकसान होइ गया, हमार इतना नाई देहिम डेर हम चीज धरन, हमार चीज कुल निकाल लइ गई। थन, आज इज्जत ना कबूल दी तो आप देखो, आज घर में आग लगा दिया पूरा। जितने हमार चीजिया नुकसान भा है ना, उतने आज घर में हम अगिया लगाई देबा। चली अच्छा से पूछ ले, जब नहीं केहू बताइस तब तेकर इज्जत हम निकारब। जे हमार चीज नाई बता रही, तेकर देखो, इज्जतिया पनिया कुल निबुतार लेबा। इहो जान जइहें, जितने हमार चीजिया चोरा चोरा धइली हैं। बड़की दीदी, बड़की दीदी हो, कहाँ गई? या बूढ़ा, बूढ़ा हो, कहाँ गई? औती नहीं बाहरवा? कहाँ गई हो बूढ़ा? डराई गई का? और निकलती नहीं बाहरवा? कहाँ घुस रही हो घर में दादा, नहीं निकले थी? ये का भरिए, का भरिए छोटकी दुल्हनिया? काहे इतना तेज गुस्सा काहे हमें कोहरावत है? बताओ, हमरे घर में किया हला रहा? किया हमरे घर में हला रहा? और किया हमार कपड़वा छितर बितर यहाँ वार करी थी? और किया हमार कुल चीजिया निकाल के लेके चला गए? हाँ? का कहत रे दुल्हनिया? ई छोटकी दुल्हनिया, ई का कहत रे? ई तो हम तोरे मुँह से का सुनी थे रे? तो चिजिया का है कुल? तोरे चिजिया, तोरे घर में के घाटा था? हमें तो चक्कर आवत है। ई का भाई काते कहा थे? तो चिजिया कुल के लइया? ए घर में के निकाल के लेके चली आई और नाटक करे थी। के हमरे घर में हला रहा? के हमरे घर में के हमार चिजिया लेके चला गया है? छोटकी दुल्हनिया बोला पूछ, आ दादा के तोरे घर में हला? हाय ये हमार बपई इतना कुल चीज रहा, के का चिजिया लेके चला गया दादा? बोला तू पूछती नहीं, हम काहे पूछी? हमार चीज ला चुपाई मार के चाहे तो दे दियो लियो, नहीं तो आज घर भर के जब जेलिया में बंद करवाई। या मोटकी दुल्हनिया, मोटकी दुल्हनिया रे, कहाँ है रे? आ जल्दी आई रे। का भई अम्मा, का भई? काहे अम्मा गोहरावे थी? का भई का? हमार चीज हमरे घर में के हल्के निकाल के लेके गा है। हाँ? अरे, अरे, ई का कहत है छोटकी? ई का कहत है? तोरे घर में के हला? हम तो अब तोरे घर में हलबे नहीं करे दादा। अब के तो चीजिया लेके गा दादा? हाय रे हमार बपई, इतना चीजिया के लेके गए रे तू चीजिया? तो केहू नहीं जानत है हमार चीजिया, तो के ले गए? आसमान में की उड़ के आए भगवान लेके चला गए हमार कुल चीजिया? इतना ढेर चीज रहा, हमार चीजिया के लेके गए? चाहे जे लियो आज हमार चीजिया दे दिए, नहीं तो देखो, अब बड़े थानो हम निकाल कमाई था। नहीं है, हेर तनी बढ़िया से, हेर बपई, हेर बपई, चल हेरा जा रे घरम, चल हेरा जा, कहूँ दूसरे जगह ना धरे होस, अब भुलाई गए होस्ते। बूढ़ा तू हम्मा चुइतिया बनावे थियो, हम दूसरे जगह धई के आए, पूरा हमार कपड़ा भरिया हमार बहावा, हम दूसरे जगह धई के आए। ई तो कहूँ हम कहीं जाई, तनी बा आराम कइले, तो जा घर में देखी तो हमरे घर में कुल छिछरी अगर पड़ा है। बिटिया वे, बिटिया वे रे, तोरे दोनों कहाँ गई रे? तोरे दोनों है और तोरे अपने भौजी के चीजिया जाने थी? का भा रे अम्मा, का भा? काहे ते हम, ई का भा? काहे भौजी गुस्सानी इतना तेज? का भा का? काहे गुस्सावा हम? हम काहे गुस्सावा? हमार चीज जे लिया हुआ तो चुपाई मार के दे दिया, नहीं तो देखो आज एकर केहू कोई इज्जत राखब नहीं हम घर में, आ चाहे जे लिया हुई। दीदी, ई का भई ये? लागत है जान गई का, लेकिन मुँह ते खोले ना, कतनो फबुलाई, लेकिन ते डराए ना, अब मुँह ते ना खोले। नाही रे, काहे हम मुँह खोलबा, हमरे दिमाग नाही है। भौजी, अरे भौजी, ई का कहते रे? तो चीजिया के तोरे घर में के लेके जाई रे? के तोरे घर में के लेके दे रे भौजी तो चीजिया? आ तोरे घर में केहू हल्ले नहीं रहा, तो के ले जी तोरे घर में की चीजिया? हाँ भौजी, दीदी ठीक कहती, हमरे घर में तोहरे हलबे नहीं करन, तो के तुहार चीजिया लेके चला जाई? हमार चीजिया केहू ना लेगे तो हमार चीजिया के लेगे? हमार चीजिया के लेगे? के लेगे हमार चीजिया? हमार चीजिया इज्जत से चाहे जे लिया हो दे दिए, नहीं तो देखो, आ जाए हम थाना में लागे लिखा के आई थे। तो बड़की भौजी से पूछो, बड़की भौजी तोहरे घर में आवत जाती, के बड़की भौजी तोहर लिया हुआ? हम तो हम केहू के नहीं खोल के कहब, या लेन भाई वन लेन। अबे इन अच्छा से पूछे थे, और चाहे जे लिया हुआ, हमार चीजिया चुपाई मार के दे दिए, इज्जत चाहे तो। हम इनके घर में आई थन, तो इनकी चीज हम लेके आए, इनकी चीज हम लेके आए, हमरे चीज ना है, तो हम चीज ना पाई थन, तो इनकी चीज हम लेके आए। काहे बहिनी तोहरे ई मेर कहती? काहे तो हम शुरू देखत जारी चली आई हूँ, तो आज तो काहे हम देखत जा रही हूँ? हम कहूँ ओकर चीज हम लेके आए, इतना दिन से आवत जात रही, ओकर चीज हम छूते नहीं रहन, आज ओकर चीज हम चुरा लाई। तो दीदी सही तो कहा थी, तू ही तो ओकरे घर में आवल ही जालू भौजी का, अब के ओकरे घर में आवत जात है? हमें तो कब्बो नहीं आई जाई थन उनके घर में, अब तू ही आवत जाती, अब तू ही निकाल के लेके आ होबो, अब के निकाल के लेके आई? तू सही जानत थी, यानी हमार चीजिया लेके आई, जानत हो तो बताओ, तो इनके कोई इज्जत हम राखब नहीं। का छोटकी, एमन का बात विश्वास करत है ये? का विश्वास करत है? हम तो चीज लेके नहीं आहन। का, हम सही तो कही थन, चीजिया तू ही लेके आई और घर में कहूँ दूसर चोर तो नहीं आई जाए, गाँव में के एक दूसर के चुरा ले जाए, भौजी का चीजिया। आज सुंदर देखे हो, बस कहे बोला हम धई ले। यो दीदी, तू ही हमार चीजिया लेके आई हो, चुपाई मार के इज्जतिया चाहो तो हमार चीजिया दे दियो, नहीं तो देखो, पहिरे तो अपने बदाम है खरीद के, तो दूसरे चुरा चुरा पहिरबू। ई मेर काहे कहते छोटकी, हम तो चीजिया नहीं निकालन छोटकी, हम तोरे घर में हरदम बहारी ले, टहारी ले, लेकिन तोरे घर में हम चीज तो नहीं लेके आए, तो का अपन बहिन घर मानी थन छोड़, तो तू हम चीज का करब, हम गरीबे बिटिया होई तो हम चीज नहीं पहिरे थन, तो चल जाते, लेकिन तू चीज हम चुरा काहे पहिरबे, जो हमारे पहिरे के शौक लागत, तो तुसे हम मांग के नहीं पहिर ली, तो अच्छा चीजिया चुराए हम का पहिरबे? वचन गलत कहा थी, गलत कहा थी, चुराए होबू देखे हुए तबे तो कहा थी, अब चुपाई मार के हमार चीजिया दे दियो, नहीं तो आज थाना हम लेके जात हुआ, आज थाना हम लिखाई, आज तोहरा कोई इज्जत राखब नहीं। मुझे लिहे नहीं होती तो दे दियो, आ काहे बझा बझा राखे हो, बझा बझा राखे हो, आ टेंशन झूठन देवाई हो सबके, आ लिया हो तो दे दियो चुपाई मार के, इतना हल्ला दंगा हुए बाद में तारे नहीं शर्म लागत है कि दे दे, जब निकाल के धरे हो तो। दुल्हनिया दई दे रे धरे होबे तो, अभी अपने घर ही घर में जाना जाता है, कहूँ टोला टाटी में जान जाए, अब पुलिस चौकी कह दिए तो का हुई दादा, पूरा इज्जतिया हमारे घर चला जाए। छोटकी कह दे तो तोर गोड़वा धइली, लेकिन हम तो चीजिया ना लियन दादा, हम कहाँ तो चीजिया दई देई, हम ना चुराई धरेन, काहे हमरे झूठे पतना ला कलंक लगावत हिन, हम ना तो चीज चुराई धरे हन दादा, ना ही हम धरे हन तो कहाँ दई देई छोटकी, कह दे तो तोर गोड़वा धइली। अरे गोड़वा धरे से काम नहीं है, भतार काटो दलिदरी नियो, दलिदरी बिटिया वही नाते तू हमार चीज चुरा चुरा रखे थी, हमार चीज चुरा रखे थी, हमारे तब्बे सक्का भरा कि तू हमार दादा मूड़ कटबो कहियो, तब्बे तू हमसे इतना मिठात रही हो। हम गरीबी बिटिया हुई, दलिदरी बिटिया हुई, तो हम चुराए पहिरब तब्बे हम पहिरब, जो हमरे नाई हमार माई दादा दी, तो हमार सासू ससुर हम बनाई दी, तो हम नाई पहिरे तो, तो नाई जीते, लेकिन तू हम चुराए पहिर के कई दिन राज करब, हम तो नाई लियन छोटकी, हमरे माथे पे यकीन कर छोटकी, हम तो चीजिया नाई चुराए धरे हन। यार काटो इज्जतिया चाहो तो आज हमार चीजिया दे दियो, नहीं तो तोहार कोई इज्जत हम राखब नाई। दलिदरी नियो, दलिदरीन हुअत रहियो, हमार चीज चोरा चोरा धइ लियो। ई का भय हो? ई काहे तोहरे घरे इतना हल्ला हुआ था, हल्ला दंगा, पूरा टोलवा भरी सुना था दादा। हल्ला दंगा काहे नहीं हुई? जौन दलिदरिनिया एक ठो ही दलिदरवा बिटिया बा, हमार कुल चीजिया चोराई धइली, तो हल्ला नहीं हुई। अभी हल्ला गौवे भरे हुआ था, हम जाए थन पुलिस चौकी में लिखाई थन। ई का कहा थे छोटकी, इतना इल्जाम काहे लगा थे बड़की दीदी के ऊपर? बड़की दीदी तो चीजिया नहीं चोराई, तो काहे तुम इल्जाम बड़की दीदी के ऊपर लगा थे दादा? उन तो चीज चोरा के रखे ही। अच्छा देखी ना, हम एकर चीजिया नाई लियन, हम गरीबी बिटिया होई तो हम नाई चीज पहिरब तो नाई चली। हमार कहती कि हमार कुल चीजिया चोराई धइली, एकर हम कवन चीज चोराई धरे? नाई धरे हम तो कहाँ से एकर चीजिया हम दे देई? झूठा हमरे ऊपर इतना कलंक लगावे थी। छोटकी, बड़की दीदी ठीक कहथिन, बड़की दीदी तोहार चीज चोरा के नाई रखे, जब तोहार चीज चोरा के रखे तो तोहरे सामने खड़ा है, तो इनके काहे झूठे मन के ऊपर कलंक तू लगावे थी? हमार चीज चोरा के रखे, जब ई नहीं रखे, उनके खातिर हम नहीं रखे, बूढ़ा खातिर हम नहीं रखे, तो के हमार चीज चोरा के लइगे, के हमार चीज रखिस? तू फैसला करे आयु, तू फैसला करबू के हमार रखे, के नहीं रखे? घर के मनई जानते नहीं है, तू बैबी होई के तू जाने थी। हम बैबी होई चाहे घर के होई, लेकिन जवन सही रहला तवन हम बताइला, हम गलत नहीं होइला। जब तोहार चीज तोहार नंदिये लो चोराए रखे, तो काहे झूठम बड़की दीदी के ऊपर कलंक लगावे थी? हाँ? काहे रे दलिदरिनिये? तब काहे कहा थी कि भौजी हमार बड़की चोराई धरे ही? तोरे धरे ही दलिदरिनिये, तो काहे झूठम अपने भौजैया फंसा आवत रे दलिदरिनिया तोरे? ए दीदी, कभी सुन लिहिस रे हमार बपई, अब तो हमन के एक्को इज्जतिया नाई रहि जाई घरा में। और कहिए ही सुने रही दादा हमन के बतुआत। अरे, अरे भौजी, अरे भौजी, तू काहे झूठा हमन पे लगावत हो? हमरे कहाँ इनके चीज चुरा रखे? हमरे जानती नहीं कहाँ रखे। इनके घर में हमरे कबो हलवे नहीं कैला। कहाँ हमरे इनके चीज लिहा हन? काहे चौंकत हो बहिनी, काहे चौंकत हो? अपने काने सुने दूनो जनी बतुआत, अपने काने सुने हन। हम झूठ नाई बोली था, वीडियो बनाई धरे हन मोबाइल में। अब कहा तो दिखाई दे, नहीं तो दे दे चुपाई मार के मन के हरवा। अब बड़की दीदी के ऊपर झूठा में कलंक ना लगाओ। दलिदरिनिया हमार हाथ दे, दे नहीं तो अब्बा तोरन का दूनो मिलन के ले जा पुलिस चौकी में गड़िया से मुड़वा तक लाल करी थन। दे हमार हाथ दे, दे दलिदरिनिया दे। हमार बिटिया वे, तोरे इतना कुलाए खिउ रे, हम नाई जानते हैं तोरे इतना कुलाए खिउ दादा, नहीं तो तोरन के हम पेटवन से उरिये मार ढारे हुई दादा, तोरे इतना कुलाए खिउ, अपने घर में तोरे नाक काटे थिउ दादा, अपने घर में लात मारे थिउ पेट में थरियम। अम्मा ना गरियाओ हमन के, हमरे नाई भौजी खरवा लिहन, ना गरियाओ अम्मा हमन के। भौजी झूठ बोलत हिन, एन भौजी झूठ बोलत हिन, तब एनही चोरा के लइके गई हुई है। झूठ बोली थन, दिखाई वीडियो तुहन के। लाइक they दे रे, लाइक they दे, नहीं तो मैं जहाँ वीडियो लाइक दिखा दी, तहाँ हमार फोड़ हो जाई दादा। बहिन तोहरे कहे पे नाई मनबू, बहिन तोहरे कहे पे नाई मनबू दादा, नाई मनबू। अले चली चौकिया में, और गड़िया से मुड़वा तक पिटवाई दे, डंडिया से सुधर जाबू तोहरे दूनो जनी। दादा, नहीं ससुरारी में तो ठिकाना नहीं लाग, और नैहरे में दलिदरेपन करे थिन, बस दूसरे चोराए चोराए धरे थिन दलिदरिनिया। भौजी, हमसे गलती होई गई भौजी, माफ कर दे भौजी, अब नाई ऐसन करब भौजी, गलती होई गई भौजी, हम नाई लेत रहेन, लेकिन ये छोटकी कहा थी, तोहरे देवरे बियाह है, और ले लियो छोटकी भौजी के हरवा, और ले जाए अपने देवरे बियाह में पहिरो। तो भतार काटो, हमसे कहे होती, हम तुहे एक रात के, दुई रात के पहिरे दे दिया हुई, कौन जरूरत हुआ हमार हरवा चला दलिदरिनियो। अब हमरे घर में तो आए भर नाच के बाद, नहीं तो तुहे वही दूरिये से खदियारब। ए ससुरारी में रहे पड़ा था तो देह पिरा था। दलिदरिनिये लोग नैहरे में आही और चोरा चोरा चीज ले ले जाथिन। जा भतार काटी लायक हार दे, जा भतार काटी लेके हार दे, नहीं तो दिया तोरन का हम मार हारा भी लागे चचवा दबाए के। झूठा में हमरे बड़की पतोहिया के ऊपर तोरे इल्जाम लगावत ही दादा। अम्मा लेके आई था अम्मा, गलती होई गई अम्मा, लेके आई थन, लेकिन हम नाई चोराई अम्मा। भौजी, इतने तोहार रहा, और नाई हमरे चोराए ने इतने चोराए हन। बहिनी चोराए खरवा तोहरे धरी, आ झूठो कहाँ ये कलंक हमरे पे लगावत रही बहिनी, इतना कलंक दूसरे पे नाई लगावे चाही। हमें दीदी, माफ कर दियो दीदी, हम झूठो में तोहरे पे कलंक लगा दिहन दीदी, ओकर लिए हम बहुत शर्मिंदा हन दीदी, हमें माफ कर दियो, हम तुम्हें बहुत गलत बुरा कहन। कौनो बात ना है छोटकी, हम गरीब हन तो ते हमें कहबे करबे, जब घरा भर कहिए तो ते नहीं कहबे हमें। आज के बाद तोहरे हमरे घरे आयो हन्ना, और जायो अपने ससुरारी, चाहे मरो चाहे धस्यो, लेकिन हमरे घरे आज के बाद हमरे दुआरी पायो ना तोहरे। दादा इतना तोहरे मुड़ कटवाई दूनो जनी। भैया बाबू लोग, वीडियो